नमस्ते। मालिक। रामचरण। हाँ, बाप नाम कालीचरण। अरे, बाप के नाम हम नहीं पूछत है तो। एस तो फोन वही पता ना कान के करत रहत है। घरे वाले कान के ही करता हूँ। हेलो, हाँ अम्मी, हम भले ही, तू भले हा? हाँ, हाँ, खाना वाना खाए ले ही। अरे चोखा रहन, खिचड़ी रहन है और पनीर की सब्जी रहन है। और ओकरे साथे ना बालूशाही मिली रहन है। अरे नंबर 1 के नौकरी पाए ही हम, तनख्वाह बहुत है। अरे एसी में रहित है हम, हमका टेंशन नहीं लगा गर्मी उर्मी का है। तू आपन बताओ बस, अबकी होगा तो हुआँ एसी लगवा देब, टेंशन नहीं ले। बहुत पैसा कमात ही, एकदम आराम से बैठा रहित है ऑफिस में, कुछ करे के ना होत, बस ऐसे कंप्यूटर चलावत रहित बस। ओए। एक मिनट। हाँ मालिक। बस ये फोने मतलब कामो करबे? करत तो ही मालिक। तनी सही साफ करा। एकदम देख ले, सही तो होता है साहब। कहाँ सही होता है साहब? मालिक, एक मिनट, घरे से फोन आया है। हेलो, अरे वो मालिक रहेन है, मतलब कि हमार मालिक ना है, दूसरे के मालिक हैं, हम तो खुद एक मालिक है। हाँ। फोन रख पहले। हमका ना कहा था, वो बगलिए एक जने और रहा ना, उनका डांटा था, फोन रख, वो फोन में बतला था, काम चोरी करत बहुत हो। अरे तो होगा खातिर फोन रखा, सही से काम करा, नहीं भगाए दे मार के हियाँ से। मालिक, घरे से फोन आया, कहीं से बतलाए गया। एके जल्दी साफ कर, बाजार जा, कुछ सामान ले आवा। चलो ठीक है मालिक, आइए। सब्जी उब्जी है? ठीक है। जा, गाड़ी ले ले जा जल्दी। हेलो, हाँ, हाँ, हम ना रहे, हमका कुछ ना, हम गलतिये ना करित, हम नंबर 1 के काम करित है। वो तो एक जने का वो भेजत रहे सब्जी लावे बिना, उनके नौकर आटे कोनो। वो सही से कामो ना करत ना। हाँ, चलो ठीक है, रखत ही, बहुत बिजी है यहाँ। हाँ, हाँ, बिहान फोन करब फिर। नमस्ते अम्मी। रामलाल। हाँ श्यामलाल। साहेबो, अरे हमका तो का ड्यूटी दुपहरिया में देख चला गया, अपना हुआँ एसी क हवा लेते हैं। सही कहा था। रुको, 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 रुको। नमस्ते साहेब। नमस्ते, कहाँ से आवत है? घरे से। अरे ओका तो मऊ जानते घर, तो कहाँ जाता है? साहेब, बाजारी जात ही। बाजारी का करे जाता है? सब्जी लावे। सब्जी लावे? हाँ साहेब। लाइसेंस दिखाओ। ना बा। तो हेलमेटो ना लगाए है, लाइसेंसो ना ले है। साहेब, घरे है सब। जूता पहने है कि नहीं साहेब? सैंडल पहने है। सैंडल। और कोनो कमी ना है साहेब। टायर पुरान हो गया है, देखा था साहेब। गाड़ी के कागज? ना बा। इसका मतलब है चोर है। नहीं, चोर ना है। तो? ना, बगलिए गौना में है, घरे। अच्छा, ये बताओ, कहाँ से आ रहे हो तुम? साहेब, देखा, हम, मतलब कि हमारा घर दूरी है, हम नौकरी करी थे मालिक हियाँ से, हम जाते ही अपन बाजारी। अच्छा। हाँ। आधार कार्ड दिखा। साहेब, ना ले, घर सब, मतलब मालिक के घर सब रखे ही। का ले आज तू? गाड़ी। लेके चलता है गाड़ी, चोरी को आओ। और ये और लेने एक चीज, 60 रुपया ले ले, फिर छोड़ दे, हमका जाए दे। साहेब का हमरे रिश्वतखोर समझी है? साहेब हमरे 100 रुपया रिश्वत ना लेते हैं, दे तो 1000, 2000 दे दे, ले लेंगे। का साहेब? वो छोटा हवलदार है ना, बड़ा हवलदार है। जनात है साहेब, तनिया निकर दी, बाहर फेंक दिया है बटनिया के। मतलब मजाक कर रहे हो हमसे? नहीं साहेब, हम कहाँ मजाक करब? सही से बताओ, कहाँ से आ रहे हो तुम? मर्डर करके आवत है। ए, साहब, साहब के लगे फोन लगाओ, तब बताइए इनका हम मोबाइल। जा जिंदा। हाँ, पकड़ लेता ही। साहेब, गलती होई साहेब। गलती अभी बताता हूँ, थाने चलो तो। वो झूठ बोलता ही हम। हेलो साहेब। मटर का किरवा मिल गया है। का कहा था साहेब? अरे साहब, सॉरी, सॉरी। कहते साहब, जौन मर्डर वाला क्रिमिनल रहा ना, वो मिल गया बा, पकड़े ही ओका। हाँ, हाँ, आप जल्दी आओ, जहाँ हमका चेकिंग लगवाए रहन वहीं। ठीक, ठीक है साहब, जल्दी आओ, जान देब हम। साहब, हम क्रिमिनल उरिमिनल ना वही। अरे, मर्डर करके आ रहे हो ना? साहेब हो। हाँ। बहुत खतरनाक है इनका, हम तो कहते हैं रस्सों में ले आओ, बांध दी। रस्सा कहाँ लेने? साहब, रहे दा, हम मर्डर उर्डर ना के, हम झूठ बोलते ही। झूठ, झूठ, झूठ बोलता है। साले, अभी रुको तो थाने चलता हूँ तो बताता हूँ तुमको। चाबी ले लो। ये बताओ, अबे तक कितना मर्डर किया है, बताओ? साहब, हम मर्डर उर्डर ना करे। फिर झूठ। हम कमाई नहीं करे रहे बस। पान साहब आ गए। बड़े साहब आ गए, बड़े साहब। साहब गया मर्डर वाला। साहब। रुक, रुक, पहले रुक, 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 रुक। इधर आओ। का बे? साहब, मर्डर कइके भाग के आवत है। नहीं साहब, मर्डर उर्डर हम ना करे साहब, हम नौकरी करीत है। ऊपर से बताओ तो बस साहब कि मर्डर कइके आवत है। नहीं साहब। डंडा ला। साहब नहीं, हम गलती ना, मर्डर ना करे साहब। कितना मर्डर किया? साहब, मर्डर ना करे साहब। खड़ा, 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 खड़ा। ऊपर से गाड़ी का भाई, लाइसेंस मांगत है, आधार कार्ड कुछ ना ले भाई। सब कुछ ले साहब। सब कुछ ले, दिखा। या। क्यों भाई हवलदार? लाइसेंस। झूठ बोल रहे हो, हाँ? साहब, हाँ। इतनी डेट मांगत है, कुछ ना डेट हम। आधार कार्ड, पैन, एटीएम, दुई एटीएम, अखी और है अभी। अरे, दिखाओ बे, हम फर्जी है। PAN card. उ लाइसेंस दिखाओ, लाइसेंस। अरे, शांत। लाइसेंस यहाँ बा साहब। ये बता बे। हाँ साहब। इतना एटीएम लेके घूम रहा है, फ्रॉड करता है क्या? नहीं साहब, नहीं। देखा साहब, हम, मतलब कि हमारा घर बहुत दूरी है, हम मालिक यहाँ आए, यहीं बगलिया वाले गाँव में नौकरी करी थे। साहब झूठ बोलता है, अबे तक झूठा बोलता है, फिर झूठ बोलता है। कौन है तुम्हारा मालिक, हैं? साहब, हम तो कहते हैं इनके मालिक का बुलाओ, हमका ई गाड़ी जो ना चोरी की लागत ही है। कागज दिखाओ गाड़ी का। साहब, रामचरण नाम सुने हैं कि नहीं? सबसे बड़ा घर है उनके। अरे यार, बड़ा घर, बड़ा घर तो बहुत देखे हैं। नहीं, एरिया में सबसे बड़ा घर उन्हीं के है। हाँ, तो उनको बुलवाओ। बुलाओ, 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 बुलाओ। साहब, बुलवावत है। तुरंत बुलाओ। इधर लाओ, लाइसेंस वाइसेंस दिखाओ। साहब, ले, देखा। साहब, फोटो के मैच करें। क्यों बे? इसमें फोटो तो नहीं सही आई है। साहब, वो बचपन, वो मतलब कि 18 साल के रहे ना, तब से, मतलब 2-3 साल हो गए ना, एक बनवाए। मतलब, हमारे भाई 20-21 साल उम्र ही है, तो 18 साल बनवाए रहे। 20-21 साल झूठ? साहब, झूठ ना, वो फोन करते, दिखाओ तो। लगा, फोन लगा पहले। साहब, हमका लागत बहुत बड़ा फराडिया है। उधर खड़े रहा ना, भाग गया यार। हाँ मालिक, मालिक गाड़ी पकड़ाई गए है और हम फंस चुका ही। हाँ, ई तिराहा पर ही, जहाँ चेकिंग लागत है। बहुत तगड़ा रेलत है यहाँ, जल्दी से आवा। एकदम लाल कर दे, यहाँ उपट गया बा। जल्दी से आवा। ठीक है। कौन रेल रहा है? के रेलत है? झूठ बोल रहा है ना? साहब, आप सब तो मारत तो हैं। कहाँ मारता है? उनका गाड़िया साइड में कर दी साहब। ये बताओ। हाँ साहब। ये एटीएम के का? एटीएम साहब हमरे या। एक ही हमारा, एक ही मतलब हमरे मालिक के है, जात रहे सब्जी लावे ना। अच्छा। आ ई वाला? ई वाला के का? साहेब, उहो हमरे अटे। साहेब, झूठ, हाँ? झूठ बोल रहा है? साहेब। फर्जी एटीएम लेके घूम रहा है। इमा लेडीज के नाम है, देखा। आधार कार्ड में जेंट्स। और एटीएम में लाइसेंस में जेंट्स और एटीएम लेडीज के नाम। किसका है? किसका है, बताओ? अब भाई कहे हमार दिया, मेहरारू किया, ये कहे। मेहरारू ना, मालकिन किया। ये बताओ। हाँ साहब। मालिक जब तुम्हार वर्मा है, हाँ। तो ये मालकिन जो है, काहे को जो है, मौर्य है, हाँ? जल्दी बताओ, जल्दी बताओ। मालिक वो लव मैरिज शादी कर रहे हैं ना, मालिक मालकिन। ओहो। आने दो, आने दो, अभी समझता हूँ सर। झूठ बोल रहे हैं साहब, हम तो खातिर लेके पहले बंद करन का। साहेब, बंद न करा। ना, सोर्स लगाए देखे, आओ तो बड़े आदमी सोर्स लगाओ जी बहुत। अरे, बहुत बड़े लोग आए नहीं यार, हम बड़े लोग का नहीं देखे, समझे कि ना? अल्लाह, चल बैठा इनको। साहेब। चल बैठ। बैठ का साहेब, साहेब, बैठ। नहीं बैठ, नहीं बैठ। साहब, जाए द्या। कहाँ जाना है? सब्जी ला ली, यहीं बैठा रहा फिर। ए, इनका कह दे, चला, चला। आवा दे, तोरे मालिक आवत है ना, आवा दे। सब्जी ला, इन्हें भेज दे सथवा ना। जब तक तोहरे मालिक आए ना जाइए, तब तक हियाँ से हिले जिन, बता देते हैं। अगर इतना डंडा मारब ना, यहीं का भाई पैंटे में पेशाब होई। साहब, सब्जिये बनवे में देर होई। साहेब, इनके मालिक ओलिक कहीं नहीं, झूठ बोलता है, इनका ले चला थाने। साहेब, साहेब रुक जा, साहेब नहीं, आवत होइहैं साहेब। इतनी देर हो गया, आए तो नहीं। नमस्ते साहेब। आइए ना, आइए। नमस्ते, नमस्ते। मालिक। रामचरण। हाँ, बाप नाम कालीचरण। अरे, बाप के नाम हम नहीं पूछते ही, तोहार नाम पूछते ही। हाँ, हमरे नाम। अच्छा, ये तोहार नौकर हैं? हाँ, नौकर हैं तो काम करते हैं। अच्छा। ये बताओ, गाड़ी के कागज काहे नहीं लेके चलते हैं? कागज घरे रखा है। घरे रखा है? हाँ। ओकर रोक नहीं पाया? साहब, हेलमेट वेलमेट लगाए रहा। अरे, कागज ना होए का पता। जाए दे साहब, का अबे करबे? नौकर है नहीं, मेरे ना दे, कागजो धरे है। साहेब, हाँ। खड़ा हो जाई। खड़ा हो जाई। खड़ा। तो लाई के आवे के चाहिए ना। अरे, सब कंप्लीट है साहेब हमारे। अरे, कैसे मान लिया यार, कंप्लीट है? हेलमेट ना लगाए हैं। पगड़ी लगाए हैं। साहेब, हम कहा सरदार, हम कहा साहेब, हम कहा तो ही, मतलब कि लोकल में तो का हेलमेट होता है, कच्ची रोडिया पे। ये बताओ, लोकल में कौनो का वहाँ ठोक दे या तोहका कौनो ठोक दे और निपुर जाबे तो कंप्लेनवा करे कहाँ हो गया? जब निपुर जी हैं तो कहाँ ये कंप्लेन? और 2 दिन साहेब हमका रखावे पड़े। साहेब। अरे इनका बाप महतारी तो करिहैं यार कंप्लेन। साहेब, 2 दिन हमका चीर घर रखावे पड़त। शांत रह यार, ये बताओ। हाँ? तो हाँ, तो मान ला, ये एटीएम हो गया। हाँ। बर्मा है। हाँ। लेकिन ये जौन आटे मौर्या के एटीएम कहाँ से करे पास बरामद भा? ये मतलब, हमरे मेहरारू के सहेली किया थे। ये बात रे, मलकिन बोलता, सारी मलकिन क्या बात रे? अरे, साहेब, साहेब, मालिक साहेब, क्या है? मालिक कहाँ झूठ जे बोलता है? हम झूठ बोलते ही? लव मैरिज नहीं किए यार। सच्चाई बताओ भाई। अब मेहरारू सहेली के लव मैरिज कैले आए, मेहरारू छोड़ दें। हाँ, साहेब। अच्छा, चलो ठीक है, एक काम करो हवलदार, इसकी जो है चालान काटो गाड़ी की। साहेब, चालान। अरे, जाए दे साहेब। हेलमेट, बोलना मत। हेलमेट। ऑनलाइन काट दे रहा हूँ। हाँ, ऑनलाइन। हेलमेट। साहेब। प्लस जूता। साहेब। रिश्वत मारेंगे भाई। साहेब, ला। कितने काटे साहेब? अब देख रहे हैं कितने का बिल बनेगा भाई। हेलमेट, जूता, साहेब। आरसी, साहेब। इंश्योरेंस। 4500 बनत है, 3000 के काट देता है। वो काहे का? अरे काट दे 3000 के तब। ये बताओ हवलदार। हाँ साहेब। चालान हम काटत है। हाँ। कम तुम करा रहे हो। कम ना करावत है। हाँ। अरे हमार कहे के मतलब जाए दा, गरीब मनई शकल देख ला। चलो मान लो हेलमेट का माइनस है। साहेब, शकल देख ले हमारे। गरीब है हम। जा, जा, साहब, भला खड़े रहो। हो गया, हो गया, हो गया। ले, पकड़, चल, निकल। साहेब, वो सब्जी लावे जात रहे। हाँ, तो जाओ, जहाँ जाना है, सब्जी जाना तू। भाग, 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 भाग। साहब, चाबिया। चाबिया तुम्हारे पास। चल, निकल, निकल, निकल। ये बताओ, हवलदार। हाँ, साहब। ये जो जेबवा में डाले हो, इसमें कुछ हिस्सा उस्सा लगेगा? का जेबवा में डाले ही साहेब? अरे वही कागजवा। अरे साहेब, वो गड़िया जौन है छोड़वा टाइम दे बाटे। अच्छा चलो ठीक है, कोई बात नहीं, ड्यूटी हिसाब से करना। हाँ, हाँ, ठीक है साहेब। हवलदार। हाँ। 50-50। ओके, डन। चलो।